राम, तू क्यों लिया आए हो? सुना। ए, के हैं दीदी, जौन ता पैरवा उठा लग चला जा। के है तू, तूने ढकेल था जौन? हमरे दीदी हैं, हम इनके भाई हैं, दीदी पैर आया हमरे। दीदी पैर आया, हमें का खरीदे है ना? खरीदे तू का दीदी, एक बेच दू पैरो, हमका पहले बताओ, तू नवे आए घरे से पैर ढोआवे तो। तो हम चोर लागत है का, जौन ढकेल दुआई के? और का चोर है ये, तू कैसे पूछ के खरीदे बाटे? हम तो बेचन ना आए ही। कहा के आदमी उदमी यहाँ, मनसेधू उनसेधू? हाँ बाटेन तो का बिना मनसेधू कई का? वो नहीं से खरीदे है, वो नहीं से, जाके पूछ लो। हम उनका कहे ना रे बेचे, कैसे वो बेच डाले ने। तू ओका तू जा निपटा दू पर ना, हमका का आके रात के। तू पैरा ना ढोक बा बस तो का। पैरा में पैसा देने लग जा पाऊंगा। का हमका दे बाटे का, पैरा में हाथ लगा नहीं तब ठीक रोए ना, ये जान ले। जा पहले उनसे मिला, ओकरे बाद। ओ भाई, का बात होती है? पैरवा ये लग जाते जौन खरीदे। अरे तो पैरा खरीदे तो भाई यार, ले जा यार। सुना पहले, तो के पैरवा बेचे का? अरे बेचे यही दे, हमका ई 100 रुपया देहन है। 100 रुपया देहन है, कहन हमका पैरा चाही। हम कहे, "ठीक है भाई, ले ले पैरा।" तो एक पैरा दे का? एक पैरा कैसे बिकात है? अरे, एक पैरा का हम भाव ताव का, एक पैरा 100 रुपया, एक पैरा। ले, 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 जा, चला जा, जा। मतलब हम तोका नशा में लागत है, इनकी खान बेवड़ा है क्या? ए भाई, पम पम भाई, होश में बात करे। 100 रुपया के बात भय है, पैरा के बात है। हाँ, तो पैरा लग जाता है ना जितना भाई। तो के कैसे पी के हियाँ आवे का, ओ के कैसे पैरा बेचे का? अरे हमार पैरा हम कैसे पूछा, बतावत है। रुक जा, तो का हम बताई थे भाई। का बताऊ वो फालतू, देखा हियाँ चार आदमी सामने बाहर। ए, चुप। का बे, तोहरे जीजा इतना पियक्कड़ बेवड़ा रहन है, तो तोहरे दीदी इतनी नीक नीक कैसे तो बियाह हो गई? पहले थोड़ी पता रहन पियाऊ खियाऊ का, अब निकल गए पियाऊ खियाऊ। ए साले। हाँ। आप पता बा अपने दीदी को नहीं? वही जो ना तो, ए, पैरवा लग जाता दीदी, ए, पैर। सुना। अरे यार, खरीदे यार। खरीदे नहीं सब है। बाय बाय, हम चलते भाई, बाय बाय। तो हमसे निपटा, हम खरीदे 100 रुपया दे रहे, इतने बात है पूरे का। ए, प्रेम पकड़ता इनका। सुना पहले तू, तुम्हारा पैर छोड़, हमारा पैर लेबे, हाँ? मार दीदी, दौड़ा के मार, दौड़ा, दौड़ा ले जा। इतना बहुत बा, अब चली इनका बताई हम जोन पी के आए बाटेन। चला। अरे नमस्ते, आप सब देखेन होइहैं वीडियो, वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। तो पैरा के बात रही ओहमा, एक पैरा 100 रुपया के। तो आप सबका कैसे लाग वीडियो और एहमा कमी का है, जरूर बताइए। और बाकी दिखावत है कि धान भाई रख ली नहीं, हम इतना बड़ा बेवड़ा ना है। आप सबका बैक कैमरा से दिखावत है। या आप सब देखत होइहैं धान भरत यहाँ प्रीति, ये हमरे माई ही, वह हमार बिटिया टहरत है। भैया धान में बहुत मेहनत होत है, आप सबका तो पता ही होए। इनकी ना शराबी रहे, बेच के पी ले। अरे तो शराबी सही सही थोड़ी यही। पैरा तो बेच के पीन गया। पैरा कहाँ बिकान, ओका त लेऊ ना देहू। तोरी किस मनई रहा ना, सब बेची डावे। तो हमें ते तर्रा रही जोन ना बिके दिन है। अरे, उ तो लागत है, देखइन में आते तर्राक। शरीर ये आए वैसे देखे ला तो फिर मतलब तेज तर्राक तो का। का तोरे जंगरे मा बीते का? का भैया रे, ई बताओ केकरे जंगरे बीते इनके? अपने बलबूते बीते हमरे। ऐसा कुछ नाहीं ना, ठीक है। तो भैया रे, आप सब वीडियो देखेन। अब देखा भैया रे, सब खड़ा होइके इहाँ बकताई करत बाटे, ने का ना सोचे बाटे, पंखा चला दी, तनी धान जल्दी सुखाए उठे। भैया, आप सब देखत होइहैं ई पंखा, के ई पंखा चलाए है धान ओसावत समय, कमेंट करके जरूर बताइए। ई पंखा भाई ऐसा है कि देसी जुगाड़ जान ला रहने एक समय। अबहीं तो आइ गया है बिजली वाला पंखा, फिर जौन आटे मशीन आइ गया है धान पीटे वाली, वही में लगा लेत हैं आदमी, सब आसान होइ जात है। बाकी धान लगभग ओसाए उठा है भाई, या ओसाए के धरा बाटे। तो भैया, आप सब वीडियो का लाइक करें, शेयर करें और चैनल का सब्सक्राइब करें। तो भाई, ये हमार नया चैनल है जो कि सूरज प्रीति ब्लॉग के नाम पे है। एपा आप सबका ब्लॉग एक से एक मिले, बाकी बीचे बीचे कॉमेडी मिले। जैसे हमारे मेन वाले पे सूरज ब्लॉग कॉमेडी पे ना पड़ पाए वीडियो, तो आप सबका एपा ब्लॉग के जरिए हम बता सकी थे कि काहे बिना भाई वीडियो आज ना पड़ा है। तो अब मिलब अगले वीडियो में फिर से लेके एक नया वीडियो। तब तक के लिए बाय बाय, एंजॉय करें।